अरे ए हमार स्वामी, तनी यहाँ सुनो तो। बोलाए लो अपने स्वामी के, वही आके फैसला करिहैं का? नाहीं, तोहार माई आके करिहैं फैसला। बोलाई है का हमें? हाँ, बोलाए है। तनी ई बोरीवा लेके चलो तो यहाँ से। अरे, कहाँ लेके चल दिहो एका? चलो रखो नीचे। ससुरारी में आए के लूटपाट मचाए हो, तनको तोहरे लाज नाहीं आवत है? पता नाहीं चलत बा और केतना दिन रही। गर्मिया के नाय कहत हई, गर्मिया के तो जानित है, बैसाख जेठ तक गर्मिया रहत है, ओकरे बाद लग जाई आषाढ़, बरसतवा आइ जाई। ई जौन देश के माई आहेन, हमार ननदिया, एन्हे कहत हई, पता नाहीं केतना दिन और रहिहैं। गर्मिया तो कैसो हम सह लेब, बेना डोलाए के, कूलर चलाए के, पंखा चलाए के, लेकिन एन्हे कैसे हम सहब? पता नाहीं कहिया जाई यहाँ से। आए के महीना भर से नैहरवा में खूंटा गाड़ के बैठी हईन, जाए के नमवे नाय लेत हईन। तनको इनके दीदा में लाज शरम नाय बाय। आए के खाली कहिहैं, "भौजी ई बनाए देव, भौजी ऊ बनाए देव।" अरे भौजी जैसे नौकरानी हईन, अपना तो कौनो कमवा करिहैं नाई, बस खाली भौजइये के रटाए रहिहैं दिन रात। आए के महीना भर से बैठे बैठे नैहरवा में खात हईन, बा इनके तनको लाज शरम? ई भतार गाड़ी ननदिया भगवान जौने दिन यहाँ से जाई, तौने दिने दुई ठू बतासा हम तुहें चढ़ाए देब। मारे बा नकिया में दम कई के धई दिए बा हमरे। अरे ए भौजी, देखा बहिनी, अब तू और कुछ हमसे बनवे वनवे के ना कहियो। कमवा करत करत हम थक गए हई, नाही अब और कुछ हम तुमसे बनवे के कहबे नाहीं करीब। वैसहू अबहिन माई हमरे लिए चार ठो समोसा और जिलेबी मंगाए रही, अबहिने खाए के हम आवत हई। घरा के खनवा खाए के तोहार पेटवा नाय भरते, जौन बहरवा से समोसा जिलेबी मंगाए के खात ही? माई हमरे लिए खाए के मंगाए रही, तो कैसे ओका हम मना कर सकित है? जानत है भौजी, अबहिने हमरे ससुररिया से आ रहा फोन, पता चला है हमें कि हमार सास पड़ गईन खटिया पे, तबीयतिया बा उनके बहुत खराब, यही से हमें अपने ससुररिया जाए के पड़ी। जानबे करत हियो, ससुइया हमार पका आम है, पेड़वा में से कब चुई जाए भद्द से, कौनो ठीक बा? यही मारे सोचत है भौजी कि पेड़वा में से अमुआ चुए के पहिलवे अपने ससुररिया हम पहुँच जाई, नाही तो बूढ़ा के बिटियवा जौन बा भतार गाड़ी, कुल अपने नमुआ लिखवाए लेई। कहाँ से देखत हईन भगवान हम्मे, बड़ी जल्दी हमार बतिया सुन लिहिन। दुई ठू बतसवा का चढ़ावे कहे, हमार बतिया तुरंते भगवान सुन लिहिन। अरे कौने सोच में पड़ गयू भौजी? सोचत ई है बहिनी, काहे तू इतनी जल्दी चली जात हयू? तू यहाँ से चली जइबू तो हमार मना एकदम नाय लागी। अरे तनी महीना दुई महीना और रह जातिउ, तब वही लागे जातिउ नहीं अपने ससुररिया। तोहार दुख तकलीफ हम समझ सकत हई भौजी, लेकिन का करी, जाए के मना तो हमरो नाय करत रहा। बताए ना तूसे, बूढ़ा हमरे पड़ गइन खटिया पे, कब चुई जाए कौनो ठीक नाय बाय। एक ठू जौन हमरे ननदिया बाय, एक नंबर के घर लुटनी है। आए के अपने महतरिया से कुल अपने नमवा लिखवाए लेई, तो हमरही ननदिया कौन कही कम बा, यहू तो घर लुटनी हईन। का कहियो भौजी? कहत है बहिनी, जब जाए के लिए तू आपन मना बनाई लिए है, तब तुहें हम रोकिब नाही। नाही तो हम तो सोचे रहे कि दुई चार महीना और रह के तब वही लागे अपने ससुररिया जातिउ। अरे जैसे महीना भर तुहें बैठा के खियाए सके, दुई चार महीना और बैठा के ना खियाए सकिब। लेकिन बहिनी, जब तू कहत है कि तोहरे बूढ़ा बीमार हैं, तो तुहें हम रोकबो नाहीं करीब। जाओ पहिले अपने बूढ़ा के देख आओ, तब वही लागे नैहरवा के चिंता किहियो। यहाँ संभारे खातिर तो हम हइये हई। तब ठीक बा भौजी, भैया से कह दो चल के हमें ससुररिया पहुँचाए आवे। हाँ? देखो बहिनी, तोहरे भैया के लगा उतना टाइमवा नाय बा कि चल के तोहरे ससुररिया तुहें पहुँचाए आवे। कितना काम उन्हें रहत है, तू जानत है यू? जानित है, जानित है, कुल जानित है। तू ही मना किए होबू हमरे भैया के ले जाए से, नाही तो हमार भैया ऐसन रहबे नाय किहा। अच्छा, तो इहे कुल कमवा करे के रहत है तोका? तबे तो भौजी कहते रही कि तोहरे भैया के लगा उतना टाइमवा नाय बा कि ले चल के तुहें ससुररिया पहुँचाए आवे। ई कुल का होत बा भैया यहाँ पे? देखत नाय है, दुआरा बहारत है। इहे कुल करे के रह गए अब तोका? भौजी के रहत भरे में तै दुआरा बहारत है। चार मनई आवत जात देखिहें तो इहे ना कहिहें कि हमार भैया एकदम मेहर बसुए होई गए। चार मनई देखिहें तो कहिहें भैवा मेहर बसुआ होई गए। ई केहू नाय कही कि बहिनिया महीना भर से आए बा नैहरवा में, लेकिन तबो अपने भौजैया के काम काज में हथवा बटवैबे नाय करते। जब तै अपने भौजैया के साथे मिलके कौनो कमवा करवैबे नाय करबे, तब हार खिसिया के हमही के ना करे के पड़ी। ताकि बिहान के तोर भौजैया तोका कुछ कह ना सके। ससुररिया में तो कमवा करबे करित है, नैहरवा आए है, अब चली ई कुल यहूँ कमवा करे। एही से ना तोर होए के कुल कमवा कइ देत हई, ताकि बिहान के तोर भौजैया तोका कुछ कह ना सके। केतना लायकदार बा हमार भयवा, बहिन के केतना खियाल करत है। ई कुल करे के रहा दे भैया, तनी ससुररिया हम्मे छोड़ दे अपने साइकिलिया से। जानत है हम्मे काम काज से फुर्सत नाय मिलते, तबो कहत है ससुररिया छोड़े के। ऊ तो हम अपने अँखिए से देखत हई कि कौन कमवा तोका करे के रहत है, जौन तोका फुर्सत नाय मिलते। ई कुल कमवा किहे बाद में, चल के पहिले तै हम्मे ससुररिया पहुँचाए आव। बार बार ऐसे कूद के तै नैहरवा अइबे, जय दाईं तै अइबे, तय दाईं हम्मे तोका ससुररिया पहुँचावे के पड़ी। एक काम कर बहिनी, बहनोई के काहे ना बोलाए लेते, कह दे आए के लिया के चला जाए। और तै काव करबे? अरे अबहिन बहुत कमवा करे के बाकी बा। जय दिन तै अपने नैहरवा में रहिबे, तय दिन तोर भौजैया कुल कमवा हमही से न करवाई। तै तो कौनो कमवा करबे नाही। अबहिन कपड़ा धोवे के बा, बर्तन माजे के बा, केतना कमवा करे के बा तै जानत है। चल ठीक बा, तोका हम्मे हमरे ससुररिया पहुँचावे के नाय पड़ी। समझ गए हई तै केतना बड़का मेहरी के गुलाम है। जौन कमवा मेहरारू के करे के चाही तौन कमवा तै खुद करत है। यही लागे फोनवा कई के अपने स्वामी जी से कह देत हई कि जल्दी से अपने ससुररिया चला आवे। देखी दहियरू के नाती काव कहत हईन। हेलो, के स्वामी जी? अरे सुनत हयो? नाही, कनवा के हम बहिर हई, बिना सुने हम फोनवा उठाए हई। कहो, का कहत हयू? कहत हई जितना जल्दी होए तू अपने ससुररिया चला आओ, और दू तीन ठू बोरा लाइब ना भुलायो। ओही अलमरिया के निचवा खोस के रखे हई, लइके चला आयो। का करबू दू तीन ठू बोरा लइके? का करी बोरवा लइके, ई कुल जानब तोहार जरूरी नाय बा। जितना तुहसे कहत हई उतने तू करो। महीना भर से का करे के नैहरवा हई, बिदैया में माई सरसों गेहूं कुछ नाय देई, उ कुल लइके केहमे जाइब? एही मारे कहत हई अलमरिया के निचवा जौन बोरवा खोस के रखे हई, आवे लागे तो ओका लेते आयो। अच्छा, समझ गए तोहार बतिया, आवत हई, आवत हई। आवत हई, आवत हई नाही, तुरंते लइके आओ। अच्छा, तब हम फोनवा रखत हई, देरी ना किहो आवे में, नाही तो जौन मिलवैया बा उहो ना मिली। मेहरारू के बिलौजवा ऐसन रगड़ रगड़ के धोई दिए हई, एकदम नया होई गए। देख के हमार मेहरारुआ खुश होई जाई। ई बिलौजवा तोहार है? नाही, हमरे मेहरारू के है। धत तरी की मर्दे, अब इहे कुल तुहे करे के रहि गए। मेहरारू के साया ब्लाउज बैठ के धोवत हयो। अरे बहनोई, तू कब आयो? बस अबहिने हम आवत हई, अउ आए के देखत हई मेहरारू के साया ब्लाउज बैठ के धोवत हयो। रोज ऐसे ही करत हयो का? नाही, खाली आज करत हई। जब मेहरारू अपने मरद के रोज कपड़ा धोए सकत है, तो काहे मरद अपने मेहरारू के कपड़ा नाई धोए सकते? मरद मेहरारू दोनों अलग अलग हैं का? ऊ हमार कपड़वा धोए दे, हम ओकर कपड़वा धोए देई। ऐसे ही ना मिलजुल के कमवा होत है, ना कि कुल कमवा मेहरारुए के ऊपर ढाल दे। नाही, करे के चाही, करे के चाही। मरद के अपने मेहरारू के साया ब्लाउज कुल धोवे के चाही। देखत हई बहनोई बड़ा तैयारी के साथ आए है, झोला ओला लइके। का बा झोलवा में? कुछ नाही, तोहार बहिनिया दू तीन ठो बोरा हमसे मंगवाए बाय, उहे लइके आए है झोलवा में। का करे के बोरा मंगवाए बा हमार बहिनिया? हमें का पता कि का करे के मंगवाए बा, जाके अपने बहिनिया से पूछो। जितना हमसे करे के कहिस उतना हम किहे। का करे के मंगवाए बा, का करे के नाय मंगवाए बा, उ कुल हम का जानी। तुमसे जउन कहे रहे लइके आवे के, ओका लइके आए हयो? इहे देखो लइके आए हई, बा यही झोलवा में। लेकिन ई काव हम देखत हई। का देखत हयो? अरे तोहार भैया तोहरे भौजी के साया ब्लाउज बैठ के धोवत हईन। ई कुल का होत बा यहाँ पे? कराए दिहे ना अपने बहनोई के समनवा हमार बेइज्जती। का रे बहिनी, कपड़ा लत्ता धोवे में कौन बेइज्जती होई गए? सभे केहू अपने हाथे कपड़ा लत्ता धोवत है, अगर हमही धोवत है तो का होई गए हमें? भौजी के साया ब्लाउज बैठ के धोइबे, अब इहे कुल करे के रह गए तोका? का देखावे चाहत है? सबसे बड़का मेहर बसुआ तही है। जाए अपने बहनोई के लिए पनिया वनिया पिए के लइके आओ। भौजी तो लावे से रही, ई कुल कमुआ छोड़, जाए के तही लइके आओ। इतना दिन से हम जानत रहे कि दुनिया में सबसे बड़का मेहर बसुआ हमही हई, लेकिन तोहरे भैया के देख के लागत बा कि हमसे बड़ा मेहर बसुआ दुनिया में और केहू बा। ढेर बकर बकर ना कह के लाई झोलवा हम्मे देव। जाई हम आपन कुल तैयारी कइ लेई, तब वही लागे तोहरे सथवा चलत हई। बोरवा में गेहुआ भर लिए हई, अब लइके भागी जल्दी यहाँ से। कहीं भौजैया देख लेई त लइके जाइउ नाय पाइब यहाँ से। जेतना जल्दी होए लइके निकल जाई यहाँ से। अरे बाप रे बाप, कहो ए ननद रानी, ई कुल का होत बा? हाँ? ले आओ, देख लइ गइन। का कहत हयू भौजी, ई कुल का होत बा यहाँ पे? केस तू गेहुआ भर के रखे हयू? माई कहिस है गेहुआ बोरवा में भर के रखे के, यही मारे बोरवा में गेहुआ भर के रख दिए हई। का करे बोरवा में गेहुआ भर के रखे के कहिन तोहार माई? लइके जाइब न भर के यहाँ से, यही मारे बोरवा में भरे के कहिस है। कहाँ तू लइके चल दिहू गेहुआ? अपने ससुररिया लइके जात है, और कहाँ? कहीं ना लइके जाए के बा, चलो रखो यहाँ। तू के होथिउ मना करे वाली? माई कहिस है, कउनो अपने मर्जी से ना लइके जात हई। तोहार माई कहे चाहे जे कहे, कहीं ना लइके जाए के बा एका। अरे गेहुए त लइके जात हई एक बोरा, कउनो सोना चानी उठाए के लइके नाय जात हई। जानत हई हमरे ससुररिया में खेती बारी नाय बा, तबो गेहुआ लइ जाए से मना करत हई। नाय बा त बजरिया से खरीद के खाए लेव, कउनो जरूरी बा कि नैहरवे से कुल ढोए ढोए के लइके जइबू? ला के पैसवा दे दिहू तो खरीद के खाए लेब। देखो, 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 का भा, तू बतिया मनबू नाही? रखो एका नीचे। कैसे तू हमरे हथवा से छीन लिहू भौजी? माई कहिस है तब ना हम लइके जात हई। तोहार माई के होथिन कहे वाली? तोहार माई गेहुआ लगवाए रहिन न कटवाए रहिन, जौन उठाए के अपने बिटिया के देवे के कहि दिहिन। अरे ए हमार स्वामी, तनी यहाँ सुनो तो, बोलाए लो अपने स्वामी के, वही आके फैसला करिहें का? नाही, तोहार माई आके करिहें फैसला। बोलाई है का हमें? हाँ, बोलाए है। तनी ई बोरीवा लेके चलो तो यहाँ से। अरे, कहाँ लेके चल दिहो एका? चलो रखो नीचे। ससुरारी में आए के लूट पाट मचाए हो, तनको तोहरे लाज ना अउते? अपने घरा खाए पिए के ना पउते हो का, जौन यहाँ से लूट के लइके जात हयो? अरे तू दमाद हयो ना लुटेरा हयो, जबरदस्ती यहाँ से लइके जात हयो। कराए दिहू ना हमार बेइज्जती, यही से ससुररिया आवे के मना नाय कहत है। अच्छा ठीक बा, तू जाओ यहाँ से, हम देखत हई। पहिले बेइज्जती कराए दिहू, अब कहत हऊ देखत हई। गेहुआ हमें नाय लइ जाए देबू ना? नाय लइ जाए देब। तब रखे रहो अपने लगा, जौन मिले के रहा उ तो हमें मिली गए। का पाए गयू ऐसन? माई के पेंशनवा, तू का जानत हऊ? तोरे एक बोरा गेहूं के हम भूखी हई। पेंशनवा के पैसवा तो माई हमें अगवे दे चुकी बा। गेहुआ चाहे देव चाहे ना देव। अच्छा, अब समझ में आए कि बूढ़ा के बिटिया हर महीने में आए के का करे पहुंची रहतिन। रुको, अब्बे बूढ़ा के बोलाए के पूछत हई। कहो ए बूढ़ा, बूढ़ा, अरे सुनत हईउ? का भाई सुनबू? आओ तू यहाँ, त वही लागे तुहे बतावत हई, जौन हरदम बूढ़ा अपने बिटिया के बोलाए रहत हिउ। का भाई पतोहिया, काहे तई चोकरत है? अबहिन कहत है काहे चोकरत हयू? 10 रुपया मांगे पे जल्दी तोहरे लगा नाय निकरता है। अब पेंशनवा के पैसवा कुल उठा के अपने बिटिया के दे दिहू। अबहिन पेंशनवा के पैसवा हम पाए कहाँ हई? जनतिउ नाय हर 2 तारीख के हमें मिलत है। कहाँ त बा तोहार बिटियवा? बोलाए के पूछो उनसे। अरे बाप रे, का होई गई यहाँ से गेहुआ? कहत कहत लइके चली गईन।